गाँव टोला कस्बा घुमैलु गली गली। देखते सुघर मर्दा तू पकड़लु अनरकली। चबाई ले बहिन। अब वही बार बार के जवाब दे भाई। जवाब दिए। शांत रहा, शांत रहा। कहत है गुरु। हाँ चेला। ई जौन हवरवा बहात है। हाँ। ई कपड़वा चला में दिक्कत होत होई। तब का करी? तो एका बांध देत्या। तू नहीं जानता यार, एका बांध देब ना, हाँ, तो पब्लिक दिक्कत में आ जाई। कैसे? सब सोच समझ के करे के चाही। बारा फिर। चला बर गए। यार, भैंसियो हेरा गया, घर वाले चिल्लाबो करिहैं। ओझा बाबा। हाँ बच्चा। तनी हमार भैंसिया देखता, रतिया में के खोल लइगा। का हो गुरु? हाँ चेला। भैंस वैंस कब से देखे लग गया? अरे यार, कमवा नहीं मिलत तो कुछ तो करे के पड़ी। अच्छा, अच्छा, देखा फिर। हाँ, चलो, जय हो कटहर देवता। बाबा, जल्दी देखते हैं, मोट टाट भैंस रहे, लमसम 1 लाख के बिकात। हाँ या बस कपूर उपूर जलाए या बस काम चलुए या। तनी जल्दी करते हैं बाबा। बस, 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 कपूरवा जला दी बस यार, काम होइगा तोहार। देखा कटहर महाराज, तो कौना गाँव लागत बा भैया रहा? पलुआ। पलुआ? हाँ बाबा। बस, बस। भैया, तोहार नमवा का है? युवराज बाबा। गौना का नाम वही पुरौना ना, पलुआ? हाँ, हाँ। बस। मैया रे मैया, एकर मोटकी भैंसिया लइ गए चोर उठाए। गलत, गलत, गलत। नहीं, चोर नहीं लइ गए। का हो, गन्ना उन्ना बोए है का? हाँ बाबा, है पिछवा घरा के। अच्छा, घर के पिछवाड़ा बोए है? हाँ, हाँ। जय हो, वही गन्नवा में आहे पता लागत है। अच्छा। तो कौनो खोल के लइ गया है कि टांग गया है? रुका, यहो पता लगावे का है का? हाँ बाबा, देख लिया तनी तो। रुका, रुका, लगावा। ए, हर देवता देखता जाए के केहू खोल के लइगा कि अपने मन से गए। भैया, केहू खोल के नहीं लइगा है हो, हाँ। चोराई के गया है। अच्छा। हाँ। बांध देता तो? बांध दी? हाँ। छोड़वाऊ ना, उबे ही है फिर। ऐसा का बांधत बाबा? अरे बांध दे तो फिर आवे परी हमरे लगे। ऐसा ना बांधा, तनी नॉर्मल बांधा। बहुत तगड़ा बांधा थी। अरे ऐसने बांध। फिर आवे परी छोड़वावे बदे। अरे बांधा हो। रे, कटहर देवता, भैंस गन्ना के खेत से एक कदम आगे ना जाए पावे। जे सारी देहिया गिर गइल बलम के अकवारी में। एकर मोटकी भैंसिया बांध दा गन्ना के खेतारी में। बस बच्चा, भैंस बांध गए। अच्छा बाबा। अरे बांध दे, उठ यार, यार। जा, तोहार भैंस बांध दे। अच्छा बाबा। हाँ, जा। वो जगह का छोड़ दे हमका। अरे वही धई ले। छोड़ दे हमका। बैठाओ, बैठाओ, बस शांत रहो, शांत रहो, तई शांत रहो। लबान, लबान से, धर लबान। छोड़ दे, नहीं जौन बीमारी है, चबाई लेई ना। ठीक है बाबा। जयकारा लगाओ हमार, जयकारा लगाओ हमार। रुक, देखा तही का लबान ले। तई बाबा एका देखा यार, कान में कैसे उकरे रहा, फिर बीमार हो गए। का भवा? अरे वही। अरे जब देना बहाना देबे ना करबा तो फिर तो होइन जाई यार। वही अनारकली इनके। चला, देखा। देखा बाबा। जयकारा लगावा हमार। एक काम जयकारा बाबा। निपोर दे भाई। हाँ भाई, एक ही चबाई दे भाई। शांत रहा भैया। चबाई ले। नहीं, शांत रहा, शांत रहा। शांत, शांत रहा, शांत रहा। जय देखा कटहर देवता एकर कवन बीमारी। ले लवांग ले। ले ले भैया। लगा मुड़े पे। जय कटहर देवता देखता है। बुढ़वा के ठियारे बियारे देखा ई गदेल कतई के। ई वही अनारकलिया है, धरे है। हाँ बाबा। बाबा, एकदम शांत करा बाबा जी। नहीं, हमार रुक, रुक, लवांग देत ही। जीव डराता है बाबा ऐसे। अरे देवता, ये देखा है का, तई के शांत करावा। तई के शांत करावा, बच्चा। लो, लवांग ले। ले, लवांग ले, लवांग ले, दबा। बाबा। वही रजवाड़ी के हैं। हाँ, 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 वही। जा रजवाड़ी के डीह महाराजा हो, देखता ई मा कवन बा बीमारी महाराजा हो। ए बच्चा, वही चुरैलिया आटा है, अनारकलिया। हाँ बाबा, जल्दी से इनका नीक कइला। रुका, लवांग देत ही। हाँ, जा बाबा। जय हो महाराजा, देखा, देखा डीह महाराजा, एकर कवन बा बीमारी हो। झुमका गिरल नारी में, झुलनिया बांसवारी में, जाके देखा कटहर देवता बा कवन बीमारी रे। एका का हुआ है बाबा? ये मर्डर भा रहा है। कब? इनके गांव में। अच्छा। हाँ, वही याद धरे है। जय हो। बाबा, लवंगिया छे यार। अरे चुप रहा यार तू। बाबा, ये कहे कपुरवा नहीं जलता है वो? अरे यार, ये वही चुड़ैलिया है। अच्छा। फिर से जलाओ तो। रहा दे बच्चा, तू परेशान ना हो। ठीक है बाबा। बाबा, कुछ पता चला इनके बारे में? हाँ, वही अनारकलिया है। अच्छा। जा, अरे यार, बुताए देती है यार। अच्छा बाबा, गुस्सा। आग लगाई का बाबा? नहीं, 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 कुछ न कर रहा है। जय हो कटहर देवता। जन के शक्ति है कि हाँ बाबा, कब है तो आए मानो थी सब तुका। जय हो। बाबा, जल्दी से नीक कराएगा। बस ठीक है, लगा देने, जला देने। एक कटहर देवता। गाँव टोला कस्बा घुमैलो गले गले। देखते सुघर मर्दा तू पकड़लू अनरकली। बोला, जाबो कि नाही? आइए हम, आइए हम। बाबा, कुछ इनके बारे में पता चला? हाँ। का बा? बहुत दिनार यह है। अच्छा। हाँ। कब से ये ऐसे बीमारी है यार बच्चा? अरे, लमसम तोरे ला जब ला रहे हो, उससे पहले से, आज 10-15 दिन से। अच्छा, देना बहाना देवे न करबे तो का होई यार? अरे यार बाबा, अब का करी, टाइम ही नहीं मिलता है आवे का। ठीक है, अब की ले आई, देना बहाना दे दे, हम दे देबे। हाँ, ठीक है, ला दे। दक्षिणवा ना भूले आप। अरे चुप रहा यार बच्चा, दक्षिणा बाद में लेहा तू। ठीक है, चला अब की हम इनका ठीक कर देत ही। हाँ बाबा, तो इनके बतवा कुछ पूछबे का, कैसे भा रहा? तो कैसे का धरी तू? ये हमका लइगा झांसा में बोलाइ के। कहाँ? हमका लीस लइगा आज। का? झांसा में, झांसा में लीस, झांसा में। कहाँ झांसा में लीस? लइगा तालाब किनारे, वही में ठेल दीस बाबा। अच्छा, यही बरे अटल। हाँ, जा छोड़ब ना, चबाई ले। नाही, नाही, अब जा तू। बाबा, कुछ दे इनका। जय हो कटहर देवता। ए हो कटहर देवता, एकर झारा तू बीमारी हो। जय हो। बच्चा, देखा तनी के बीमारी दूर भई कि नहीं, नापा तो। ई का भाई करत हा? वही तो बताया जा बाबा, ऐसे नहीं नापा थी। तो ये तरह नब्बे का यार, फिर बाबा? कितना दिन से साथे रहता, का सीखा तू? का करी बाबा? वाह रे यार बच्चा, चला तू रहा जा, हम देख ले खुद। देखा तो एक अब हम एकदम शांति कराए देत ही। हाँ बाबा, हाँ। और अब की देना बहाना ला के दे दे। हाँ, हाँ, दे दे, दे दे। ठीक है? हाँ, हाँ। चला। जय हो कटहर देवता, देखा अब की के। आवे ना दोबारा ई। नो। ले दे दे तही देना बहाना। अरे बाबा, लुंगिया फंसत क्या था? अरे चुप रहा यार तू। बच्चा काट देते ही। हाँ बाबा। अबकी के बाद ई देना बहाना भूला ना। हाँ, निकाल तो जाई नहीं। हाँ। निकाल जाए। निकाल जाए, ले। हाँ, ले। दे सिरदा दे। ले, सिरदा दे। दे सिरदा दे। ओ, जा, जा बच्चा अपना आई। हेलो दोस्तों, नमस्कार, स्वागत है मेरे न्यू कॉमेडी वीडियो में। तो दोस्तों, आप लोग को कैसा लगा वीडियो, कमेंट करके जरूर बताएं। तब तक पार्ट 2 के लिए इंतजार करें। लाइक एंड सब्सक्राइब करना ना भूलें। भैया नमस्ते। चलो, मिलते हैं फिर। ठीक, भले। तब तक के लिए बाय बाय, टाटा। टाटा।